चमेलिया के पापा, अरे ए चमेलिया के पापा, चमेलिया के पापा, अरे ए चमेलिया के पापा। ओहो, का बताई, कब से गोहरावत हई और इनका सुनाते ही नहीं ना। चमेलिया के पापा, अरे ए चमेलिया के पापा। यह देखा, अबही चदरे तानी के परा हैं, तो का बोलें? चमेलिया के पापा, उठा, सुबेर होइ गए। ओहो, ई तो सबही ना दियत। का बारे मोटकी, सबही से अलार्म लगाए है? अरे दिन अब सोते रहबा? उठा, नहा धोए लिया और जाके सामान वामान ले आवा उतैली। केस सामान रे मोटकी, केस सामान लावे के बा? हे भगवान, का बताई, इनका तो कुछ होशे खबर नाहीं रहत। आज करवा चौथिया ना है, सामान वामान न लउबा, सोते रहबा दिन भर। हाँ रे मोटकी, आज तो करवा चौथ हुए, आज हमार पूजा हुए। हाँ, उठा जल्दी और जाके सामान वामान लेके आवा। मोटकी, अरे ए मोटकी, परसिया कहाँ बा रे हमार? अरे वही आलमरिया में बाय गवे, वही आलमरिया मा। आलमरिया मा? हाँ, वही देखा, वही बाय। हाँ, मिली गए, मिली गए, मिली तो। हाँ, तो बताओ, काव काव लावे के बा? सबसे पहिले तो एक ठी करवा ले लिहा, एक ठी करवा माई के फोटो ले लिहा, दो ठू परई, सात ठी बढ़नी, नरियर चुनरी, मिठाई, और मिठाई में दुई मेर के मिठाई लिहा। दुई मेर के? दुई मेर के? किस दुई मेर के रे मिठाई? हाँ, एक ठी कोहली मिठाई ले लिहा, जौन चिनिया वाली रहत है, कोहली मिठाई, वका तू खाया। एक ठी बढ़िया खोआ वाली मिठाई ले लिहा, पेड़ा। वका हम खाबे, वका तू हमें खवाबा, ओके खवाए के हमें पानी पियोबा, हमारे घर जाए के टूटे। अच्छा, अच्छा, तोहरी ताई खोआ वाली मिठाई, हमरी ताई कोहली वाली मिठाई, वह चिनिया वाली, वह चिनिया खाबे हम। अरे, हम तो मजाक करत रहे। दोनों मिठाइया ले लिहा, चढ़ावे के ताई उहे कोहलिये मिठाइया लागत है, उहे शुभ मानी जात है चौथ की ताई। हाँ, हाँ, और बतावा, और काव काव लावे के बा, जल्दी बतावा। और लावा ले लिहा, चिउरा ले लिहा, कपूर, अगरबत्ती, रोली, चंदन, ये का सब तो जनबे करत है कि पूजा में लागत है। 2 दर्जन केला ले लिहा, 2 किलो सेब ले लिहा, अनार ले लिहा, और मने आपन पाँच मेर के फल ले लिहा, जवन तोहरे समझ में आए। और बतावा, और का लावे के बा, जल्दी बताओ, देरी होत बा हमें। अम्मा के ताई एक ठी खटाऊ धोती ले लिहा और साया ले लिहा। और ही जौन दक्षिण पटरिया बा दुकनिया, वही पर से लिहा, वो बढ़िया कपड़ा दियत है। और ओकरे बाद चला जाया अनारकली कॉस्मेटिक सेंटर पर। का? कौन सेंटर, कौन सेंटर? फिर से बताओ तो। अनारकली कॉस्मेटिक सेंटर, वही पद्दन काका के दुकनिया बगलिया तो बाय। अरे हमार नावा बता दिया, तो जाना थी ना, मैं बहुत बढ़िया से जाना थी। चला जाए वही दुकान पे, नीक नीक सामान लेना है। हाँ बतावा, का लिए के बा हुआँ से? एक ठी फेयर लवली क्रीम ले लिहा, एक ठी लक्ष्मी काजल, एक ठी मेहंदी ले लिहा, और एक ठी लाल नेल पॉलिश ले लिहा। अरे तो का का बतावत है रे मोटकी, करे हम इहे कुल खरीदे लायक हई? सब कैसे खरीदब हम? हमें कौन पता है कुल के बारे में? Oh no! कौन हुआ हम मेहरारू हुई, जौन जाब हुआ लाली काजल खरीदे? अच्छा ठीक है, तू जा जल्दी से, और हम फोन करके कह दिए थे अनारकली से, वही दे रही है सब कुछ मेकअप का सामान। बस तू चला जाए उनके दुकानिया पर ले आया। अच्छा ठीक है भाई, तो फिर जात हई हम। हाँ, आवत के ललका के ब्लाउज दे सिए का ले आया। हाँ, नहीं तो पहिनब हम। अच्छा तो एक काम कर, ये सब एक ठी पर्ची में लिख दे, एक ठी पर्ची में लिख दे, नहीं तो हम सब भुलाए जाबे। ये जो नकड़ माइस बताया है तू। हाँ, देखा था भैया, पता नहीं काव काव बताए दीन। इनके तो समनवे सुन के हमार मूड घूमे लाग, तो फिर लाउब काव हम? अच्छा ठीक बा, हम पर्ची बना लिए थे और जल्दी से जा लेके आवा तू, बहुत देर होती बा। सब जुहा लिहो, मेकअप वेकअप कर लिहो, अब जल्दी से चंदा मामा निकरि आवे बस। अब जल्दी चंदा मामा निकरि करिहे, तौली चलते ही हम मंत्र वंत्र पढ़ब आपन। ओम गणेशाय नमः, ओम शिवाय नमः, ओम ब्रह्माय नमः, ओम सोमाय नमः। उहुँ, का बा इतना जोर जट्ठाहीन आवत बाय? चमेलिया, ए चमेलिया, का बा जरत बाय रे, इतना जोर जट्ठाहीन आवत बाय? कुछ ना मम्मी, ये तो दवा थोड़ी भैया। हे भगवान, ई तो और परेशान कर दिए थे हमका। यक्को काम नाय हुआ ऐसे ढंग से। का जानी कहाँ रहत है एके दिमाग उमाग। अब बतावा, इतना महंग के दूध अड़ाई के बैठिन, दिमाग खराब करे बाय लड़की। पूजो करब भारो करे बाय। ओम गणेशाय नमः, ओम माता चौथाय नमः, ओम शिवाय नमः। चमेलिया, ए चमेलिया, देख तो छतप जाए के चंदा मामा निकले कि नाय बहिन। हाँ बहिनी, प्यास के मारे एकदम हमरे रहाइश नाय ना। हाँ, अम्मा, जात हई, जात हई। हाँ, हाँ, जल्दी से देख के आ, तब तक हम आरती वारती करत हई। ओम जय करवा मैया, माता जय करवा मैया, जो व्रत करे तुम्हारा पार करो नैया। ओम जय करवा मैया, माता जय करवा मैया, सब जग की हो माता, तुम हो रुद्राणी मैया, तुम हो। यश तुम्हारा गावत, यश तुम्हारा गावत, जग के सब प्राणी। ओम जया करवा मैया, माता जया करवा मैया, जो व्रत करे तुम्हारा, पार करो नैया, मैया पार करो नैया। ओम जया करवा मैया, माता जया करवा मैया। हाँ तो बोलो भैया, चौथ माता की जय, चौथ माता की जय, चौथ माता की जय। हाँ तो आरती वारती कइ लिहू बहिनी, लेकिन ई चंदा मामा ना देखात हैं बहिनी। का बताई बहिनी, भूख के मारा हमरे एकदम रहाइस नाई ना अब। इहे जानि लिया कि हमरे पेटे में एकदम चूहे कूदत बा। राम दे बहिनी, हमार इहे मना कहत बा कि खिरिया उठाए के पी ली, लेकिन का करी, अभी पुजवे नाई करे ही। जानत हो बहिनी, वो रोज जल्दी निकरि आवत है चंदा मामा, लेकिन आज जानता है ना कि आज हमार सब इंतजार करत होइहें, हमें अगोरत होइहें, वही के मारा आज जानि के मैं देर करता है, जानि के जल्दी से नाई निकरता है। मम्मी, ए मम्मी, चंदा मामा निकरि आए, ललका काकी पूजा करती हैं अपने छते पे। सही मा रे ललकी? हाँ मम्मी। चला अब तू जल्दी से पूजा उजा करा ताकि मिठाई उठाई मिले हमें सबका खाए का जल्दी से। अरे बहुत बढ़िया बा जौन चंदा मामा देखाई पड़ि गए। ए चमेलिया, हम चलत ही छते पे, तो अपने पापा के जल्दी से बुला के लेके आओ। हाँ मम्मी, जात ही। अरे अउत्या जल्दी से, पियास के मारा हमार जीव जात बाय। अरे आवत है चमेलिया के माई, परेशान ना हो अब ज्यादा। हाँ, आइ गएन अब। अरे चलनिया कहाँ बा रे चमेलिया, चलनिया कहाँ बा? वही नीचे बा मम्मी, वही नीचे बा। हाँ, आया हियाँ बा, आया हियाँ बा, मिल गया, मिल गया। मैं तो आरती उतारो रे चमेली के पापा की, ओ मैं तो आरती उतारो रे चमेली के पापा की। प्यारे पति के लिए, उनकी लंबी उम्र के लिए, प्यारे पति के लिए, उनकी लंबी उम्र के लिए। सुबह से शाम से ना खाना खाया, न पानी पिया। मैंने करवा चौथ का उपवास किया, मैंने करवा चौथ का उपवास किया। मैं तो आरती उतारो रे चमेली के पापा की, मैं तो आरती उतारो रे चमेली के पापा की। अरे अब बस कर रे मोटकी, केतना आरती उतरबी, बस कर अब। लिया पानी वानी पिया। हाँ तो भैया, हमरे सबके करवा चौथ के पूजा पूरी होइ गई और तोरे सब आपन अच्छे से करवा चौथ मनावत जा। हाँ भैया, हमरे तरफ से आप सबका करवा चौथ के हार्दिक बधाई। तोरे सब आपन अच्छे से करवा चौथ मनावत जा। और भैया लोग, अगर आप सबका वीडियो पसंद आए हुए तो लाइक जरूर के दिया जाया। हाँ भैया, और साथे साथे कमेंट भी कर दिया जाया। हाँ भैया, अगर हमरे चैनल पर नया होया तो हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर दिया जाया। हाँ भैया, तो फिर चलत ही, अब अगले वीडियो में फिर मिला जाए।